तुहका इहे खाए के पड़ी, इहे खाए के पड़ी, तहरे नखड़ा बहुत है। अरे वाह काकी, काहे का लड़िका देहाती बिस्कुट खाए, काहे देहाती बिस्कुट खाए? अबहीं काका कल्हियाँ पहुँचे हैं, आए हैं सऊदी से नी, तो सऊदी वाला बिस्कुटवा नाहीं दिया तू काकी? लड़िकवा खाए टाफी बिस्कुट, आ का नाम है काजू बादाम। जा बहिनी, तुहू जौन बात कहत हो, एक्को टाफिया से नाई लइके आई ना। हाँ, तब तो नाई नीक रहा, बीमार रहत रहे, तो कहाँ काम कर पइहैं, कहाँ रुपया पइहैं, आ कहाँ से खरीद के लइहैं। हम जानत हई काकी कि तू बहाना करत हो, जे कहबू लाए है तो चटकीला का दिए के पड़ी। मने काका भी बतुआत रहे, 5 किलो काजू लाए, 5 किलो बादाम लाए, लवांग इलायची वहीं से ले ले आए हैं बड़ी बड़ी। अरे मोरी माई, कौनो चीज नाई लाए है बहिनी, कौनो चीज नाई लाए, उनके तबियतवा नाई नीक है, रतिया भर घरे नाई रहे, साँझी के गए अस्पताल में भर्ती भए है, और राती भर भर्ती रहे, सुबेरे आए है। हमें पता बाटे तहार बहाना, रह दे, कुछ भी ना दिया हमें पर प्रसादी, हम जाइत ही। दुलहिन, अरे वाह दुलहिन, पतुअहू, कहाँ बाटू हो पतुअहू? हाँ बाबूजी, हमें पता रहा कि अब हमरे बाबूजी पहुँचते हमका आवाज लगइहैं, हम दौरी चली आन। हाँ, त पतोहू लियो, बैग मा सामान बाटे, आ टकरी मा फल, ई सब कुछ तोहरे लिए है, लेके जाओ। आई रे मोरी मैया, ये हमार बाबूजी हमरे ताई ते सारा बजरिया खरीद लाए। अरे हो देखो, हम ही बैठी बाटी सामनवा, आ बाजार से लाए कौनो सौदा ये हमका नाई दियते, पतहिया का महान है, पतहिया, पतहिया। ये दुलहिन, चला तुहका हम सौदा आने दीत है, ये केहू देख वख ले त नाई ठीक है। ये ससुर पतुआ कवन गुल खिलावतिन, हमका तो देखही के पड़ी, पता तो लगावही के पड़ी। अरे वाह काकी, रुकी जा, रुकी जा, हमहू चली थी तोहरे सथवा। ये पतोहा, तुमसे हम एक बात कही था, हमार बात मानो। तुहा हम कलिया सात साड़ी लाइन एक बैग मा दिहन, और 15 साड़ी लाइन एक थैली मा दिहन। तो हफ्ता मा नाई, रोज रोज एक एक साड़ी नवा नवा पहिनो। आ जाओ, जाओ, यही लागे जन हरियर की साड़िया लाइन नहीं, ओका पहिन के आओ तो। अरे ये हमारे बाबूजी, तो हमारे कितना ख्याल रखत हो बाबूजी। हम आइ गएन बाबूजी। हाँ, हाँ, अबहीं का हमार पतोह हमरे मन के काम किहिस, हमरे मन के सुंदर लाग। नंबर 1 पर ही, नंबर 1 पर हमार पतोह। अरे वाह काकी, तहार पतोह बन बैठी तहार सौतानी। काकी हो। नहीं, ऐसा नहीं हो सकत है। ऐसा हमरे बनवरिया के बाबूजी नहीं कह सकत ही, नहीं कह सकत हिन। अब हाँ, हमारे कहा माना तो तिसरिया ब्यूटी पार्लर चली जावा कर। वैसे तो तू बहुत खूबसूरत हो, लेकिन ब्यूटी पार्लर करा लेबा ना तो और लल्लन टाप लगबू। जा बाबूजी, जौन बात कहत हमरे तो बड़ी शर्म लाग जात ही। ई रुपया ले दुलहिन, ई रुपया ले, सारा रुपया तहरे लिए है, तहरे खान पान के लिए, तहरे रहन सहन के लिए, पहनावा ओढ़ावा के लिए, तहरे ठाट बाट के लिए, जितना जी चाहे उतना तू खर्चा कर। पैसा का टेंशन ना लिहो, बस खाली एक बार हमरे लगे फोन घुमाए दिहो, हाँ, कि हमें खर्चा चाही। ए बाबूजी, सब तो ठीक बाटे, लेकिन तू हमरा हिन ख्याल रखत, हमहू तो तहार ख्याल रखी। जाइत ही ले आइत ही कुछ खाना वाना, आ खाए पी लियो। हमें खाना का कौनो जरूरत ना है, हम तुही का देखी के अघाई जाइत ही, तुहे नाई देखी तो ना तो हमरे छटपटनी में, जैसे तुहे देख ली था तैसे हम अघाई जाइत ही। ऐसन जियत माछी हम ना लील पाइब, ना लील पाइब जियत माछी हम। हमें कुछ ना कुछ तो करही के परी। अरे काकी, कि त कुछ करे कि त आँखी में बांध लिया पट्टी। ये दुलहिन, ई सड़िया पहिरू हम देखे ना, अब अकई गुलबिया सड़िया पहिना। तनी चला नहाए धोए लिया त महके लागा, अब बढ़िया से नहीं गुलाबी साड़ी पहिना, हम देखी त चला। ओ राम जी, मोरा बुढ़वा घरे आवा, ओ राम जी, मोरा ससुरा घरे आवा। उ त साड़ी। ससुरा घर आवा। ए दुलहिन, नहाओ, नहाओ, ई हमरे सामने नहाओ, कपड़ा बदलो, अब ई साड़ी, अब ई गहना पहिनो। अरे मोरी मैया, अरे ससुर जी, नहाए तक के तो बात ठीक है, नहाए के हम साड़ी पहिन लेब, गहना पहिन लेब, लेकिन ससुर जी, हमार तो बाबूजी हो, ससुर जी हो, हम तोहरे सामने कैसे नहाए सकी थी, कैसे कपड़ा बदल सकी थी? चला जाओ ऐसे, चला जाओ बुढ़ऊ, तब हम नहाबे। तू नहाओ, नहाओ, जब हमसे शर्मात है, तो हम अपन आँख बंद कइ ली थी। अहीं खड़ा ही, जब तक नहाबो ना, तब तक हम ऐसे जाब ना। ई साड़ी पहिन के हमें देखाओ, तब हमार जिउ जुड़ाई। अहि रे मोरी माई, हम तो बहुत बुरा फंसेन, बूढ़ा गोहरावे के पड़ी लागत है। तो का सोचती हो, हम सब समझित है। केहू का आवाज ना लगायो, केहू का गोहरायो ना। हाँ, जौन बात है, तौन हमरे तहरे बीच मा रहा है, समझू? आ सुना, इतना सब सामान ला के तुहें दिहन है ना, एक साड़ी लान है 75,000 का, वोका अबहीं रखे है, नौलखा हार ला है, जानतू, 9 लाख का मिलत है हारवा। नहाए धोए ले, चलो हम तुहका देइत है। ए बाबूजी, कुलिया हम इनका ना दे दिया, थोड़ा बहुत रहे दे, अम्मा का दे दिया। जा दुलहिन, तुहूँ कवन नाव लइ लियो, वह बुढ़िया खुसट का, उ जो हमरे सामने आ जाए, ओका मारी हम चार एड़ा। जाने, बुढ़ौती मइहाँ आवे, पहिनिया बनी, उन्हें कौनो एक चीज ना देब। हमार जी कहत है कि हमरे सामने उ ना आवे। तुहें सतावत रही ना, तुहसे काम करावत रही है ना, अब ऐसन ना होई। अब हम तुहका राज रानी बनाए के रखब। अरे रे मोरी मैया, कितना रंगीन नजारा है। ससुर पतोह का प्रेम लीला है। अब पानी सर से ऊपर होइ गए, अब ना बर्दाश्त होई। बस हम जाइत ही, जाइत ही, बलाए के लाइत ही पंचायत और प्रधान कहिया, हाँ, कि तो बुढ़ऊ रहिहैं या घर मा, कि तो हम रहब, आ नहीं खाली कि तो मोटकी हथिया रही। अरे वो बाबू लोग, हमका गलत न समझो कि बुढ़वा बुढ़ौती मा सठियाए गवा। का करी, हमार बेटवा नकद्दर है, नालायक है। भैया वकर तो सदिये नाई हुअत रहा, ऐसन नालायक रहा। यह जान लियो, खर्चा खराबा पतोह का दीत है, कौनो दिक्कत नाई होए पावत। अच्छा, ओकरे भरोसे पतोह रहत ना, तो पतोह रहत ना, भाग ही जात।